तो भैया देखेंगे, हमारे सरदार गए हैं वो खरीदने आम। आम लेके चूसा ए राजा। देखत हा भैया, छाँट छाँट बिन बिन के लेत हैं। अरे भैया, जे पैसा कमात वही जानत कैसे है। वह देखा, माल बिक्री होए वाली रही है, फिर भाग गई। माल आई रही भैया, माल। तेरे लिए हर रोज हैं जीते। यह देखा भैया, लाइन लाग गई है, कौनो रुकते ना है ना, देख देख के चला जाता है। माल कमजोर है। सेठ सट्ठनी 100 रुपये निकाल के दें, 3 किलो लावत हाँ भाई, अब चलते मऊ गांठ है नाड़े हुआ खास। लाओ भैया, लइके आइ गए भैया छाँट बिन के। अच्छा, ले आप समकिया जुट गए हैं। इनके कई किलो लिहा? 5 किलो भैया, 5 किलो। 5 किलो ही लागत है। अरे भैया, और का लागत है तोहका? 5 किलो खाए पउबा भैया? 5 किलो ना खाए पाउब तो एक आध किलो खाए लींजे। खा लिया भैया, वीडियो ना बनावा। वीडियो ना, पहले खाब तब वीडियो बनावा। सोचे न का दुइ ठी वीडियो बना दी, डाल दी, डाले ना यूट्यूब पर। लाओ भैया, काटा जाए तो। चक्कुइया ले। चक्कुइया, प्लेटवा। वैसन चूस चूस खा लीन जाए। अरे भैया, चूस के ना खा, काट के खा, नहीं के दहिला दहिला मोट मोट निकरे, बरसात होती है। एकदम सही कहत हा। हाँ। समझदार हाँ ड्राइवर भैया हमरे। भैया, बहुत बड़ा बड़ा आम है। लंबा लंबा। ये देखो भैया, इतना बड़ा बड़ा आम हमारे इधर नहीं बिकता भैया, सुल्तानपुर में। अरे नहीं, हमारे सुल्तानपुर में बड़ा बड़ा, इसके दुगना दुगना मिलता है भैया। काहे झूठ बोलत है? ऐसे ऐसे तोरे सुल्तानपुर में बिकात है भैया। अरे ना ना, लंबा लंबा बिकात है। अरे भैया, ये कन्नौज फर्रुखाबाद के आम है भैया, देख लिया। तोरे सुल्तानपुर में ऐसे चुचुइया बिकात है भैया, हम तो चलते ही खाए भैया, देखा जाए। ऐसी बात ना है ना, हमरे सुल्तानपुर के बड़ाई ना कर, हमरे सुल्तानपुर में ऐसा ऐसा चीज ना है ना, कौन मिले ना। अरे सब भैया। लंबा लंबा मिलत, कमजोर कौनो ना मिलत। वो तो नाप लीन जे चल के। चला सुल्तानपुर के हइये है, चाहे दे दान आपा, चाहे एक दान आपा, चाहे 100 दान, हम हैं सुल्तानपुर के। नाप ले भैया तोरे सुल्तानपुर में। हाँ, चलते ही भैया आपका हम चलते ही आम खाए, आपका हम मिलते ही नेक्स्ट वीडियो में। ना देखत हा यार, रगड़ रगड़ के धावत हा यार। ये मलाई निकलेगा, हाँ भैया। लसम होए अबे यही में। ये भैया, अबे देखा, मलाई बहुत तगड़ी निकलत है।